बहिन, तुहूँ लगाए रहा, लगाए रहा, और जल्दी लगाए रहा। मोटकी तहूँ लगाए रहो, एका जान लो, फटाफट लगाए रहा, फटाफट लगाए रहा। ए मोटकी। अरे रहि जा, आवत ही। अरे धान लगावे चले के बा, कब चलबू? आ का करती हो घरा में? अरे सढ़ुआइन, सढ़ुआइन। का बा जीजा चिल्लात हा? अरे तो सजत ही, सजू नाई देत हा। आवत ही, रहि जा, आवत ही। अरे तो लाली क्रीम पाउडर लगावत ही। अगर लाली क्रीम पाउडर? अरे वह धान लगावे चलत हो कि ब्यूटी पार्लर खोले चलती हो? आओ बताई, ये मोटकऊ भतार काटो ना, बहिनी के पाई के ना सदा सवरत हैं। धान लगावे चले के बा, दुनिया आपन आपन धान लगाए देस, अभी तक ये अंदर मेकअप करती यहाँ। वहाँ जौन देखुआरी होए खेतवा में कर। अरे मोटकऊ निकरबू, जल्दी चले के बा धान लगावे। का दुपहरिया हो जाए तब चलबू? अरे आवत ही, तू तो एकदम खर खाया, परेशान कइ देहे। आवत ही, आवत ही। आउ आवत यहू, कब से कहत यहू आवत ही, आवत ही, निकरत यहू घर में से। अरे निकरबू कि आई हम? आ जाब ना मोटका ना, तो हमसे बुरा केहू होए ना। अजा सवरत हिन। चला, चला वही खेतवा में, वही खेतवा में धइलो थारम ना, तो कुल मेकअप दूर होइ जाए तहार। जौन बहिनी के पाई के मेकअप करत यहू ना। करे मोटकी, तै धान लगावे चलत है कि कतौ बराते जात है, हमका एका बताओ। तू यहाँ फालतू ही गुस्सा था। अरे धान लगावे चलत है, धान लगावे। जीजा तू तो फालतू ही गरमाई जाता है। जब धान लगावे चलत है तो धान लगावे चलत है। अरे तो नई नई साड़ी पहिर के कहो बतावल, इतनी महंगी साड़ी तू पहिर के चलती हो धान लगावे, वह खेतवा में माटी लागे कि रहे? हम सब लगाउब धान ना, कैसे लगाउब? जीजा, उ तहार चिंता ना होए। ए, हाँ, हाँ, सढ़ुआइन, तू आई हो हमरे हियाँ धान लगावे ना, तोका हम सब जानते हैं। चला, चला, तोका सबको बताई थे, अगर धान ना लगौबू ना, वही करिए देख तोड़ देबे खेतवा में। देख ले भैया, नहीं कहा जावा, ये बनवरिया सार बहुत जौन है कमीना है, लेकिन देख ले भैया, ये धान लगावे चलती यहाँ कि कतौ जौन है नेवते में जाती यहाँ। चल सढ़ुआइन के बोला ले, धान लगा ले जल्दी से। लेकिन तवन देखा था, 1 घंटा तो पहले मेकअप करीन है घरे में जाए के, सब आखर बोलाए तब जाए के निकरीन है। अब बतावा भैया, देखा मेला देखे जाती है ने सब देखा। चला, चला मोटको, अगर भागू खेते में से ना, तो हमसे बुरा केहू होए ना। जीजा, दीदी जिन बिगड़ाए का जान ला, नहीं हम चली जाओ अपने घरे, हम धान ना लगाओ तार। ओ, ऐसे का तू हमार लगौबू? कहो बतावला, हीरोइन बन गई हो, करिश्मा कपूर बन गई हो, आ चलती हो धान लगावे। केहचा बा, चला, चला, वहीं धई होली आओ तो केहचवा में। देख दीदी, देख जीजा का कहत हैं, देख, हमार मजाक उड़ावत है। तू फालतू ही बिगड़ात है, डांटत है बेचारी के। हाँ, जानत है तहार छोट सढ़ुआइन बाटे, आई है बेचारी धान लगावे, तू बिगड़ात है। चला मोटको चला, बिगड़ब ना, जब धनवा हमार लागे ना, तब तोका बताउब दोनों जनी के। चला फिर लखा जिन, काव लखत हो टुकुर टुकुर हमार मुँह। चलबे अगवा, तू चलबे तबे चलबे हम सब। हाँ जीजा, हाँ, हाँ, चला, चला। हे दीदी, जीजा के चले पहले खेते में, तब हम तो चली। ठीक है, हम चलते ही, ना आओ तो ना, तो बहुत गलत हो जाए। चला दीदी, चला, ना जीजा भड़का है और भाग जाए, आओ भड़क जाए। धनवा तो लगावे के बा। जल्दी चला जा, जल्दी चला जा। अबे वहाँ खड़ी होके लखती हू का रास्तवा में? हाँ, जइए सब तो हुई देखे। जीजा तो तू अन्ना से दीदी के बोला था। ए दीदी के बहिन, तुहू के हम जानते ही, तू सब हाथ आ गए हो। मेकअप करके चलत हो, हीरोइन बन के धान लगावे। चला तोका बताई था वही धनवा खेतवा में। ए चला, चला, डाटा बिगड़ा जिन, जानता है? का जीजी, जाती हो नैहरे का? नैहरे ना जाती है ने भतार काटो, जाती है बियाह करे। बियाह करे? तो तू के आता? अरे ललका, का हम तोहका बताई, धान लगावे जाती है ने, साड़ी पहिर के, मेकअप कइ के, करिश्मा कपूर बन के। धान लगावे? अउहो बतावे, इतनी महंगी साड़ी पहिर के, अउहो खूब मेकअप वेकअप कइ के। ई सड़िया खराब हो जाए के बचे। अब बतावा इनका सब जनी के, अब बतावा, हाँ, इतनी महंगी साड़ी पहिर के हम इतना पैसा कौड़ी लगाए के लेके आए, देख से अपने पहिर लिए नहीं तो अपने बहिनी के पहिनाए दिए ने, आ चलिए यहीं धान लगावे। ए, हम सब लगाए लेब, काहे पक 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 के है यहाँ? अरे बहिनी, हम तो कहीं नैहरे जाती हैं, हमका का पता धान लगावे जाती हैं हीरोइन बन के। जा, जा जीजी जा। ललका, तू आपन देखा, तू आपन रास्ता नापा ना, रास्ता नापा। और चली यहू भरे हियाँ। तोहरे साड़ी जुहाए ना, हाँ? अच्छा, और दूसरे के देख के जलन रखती हू। ए जीजी, हम जलन ना रखते, हम समझावत हई। वह खेतवा में जाबू, माटी कूटी लग जाए, सड़िया खराब हो जाए। का तू ना हमका का? चलबू कि खड़े खड़े लखबे करबू यहीं? संझा कइ देबू का यहीं? धनवा अपने लग जाए। चला तो फिर जीजा, तू तो खड़ा है। का खड़ा है, चला फिर। चला भतार काटो, आज हम बताए तुहीं खेतवा में। रच्चो सोतानू न दही हूँ करिए भूमकब। एका जान लुहु मोटका, आ सड़ुआइन तुहू सुन लुहु। इहे पूरा खेत बिना लगाए घरे जाए के नाई ना, एका जान लुहु। आई यहू ससुरारी से हमार धान लगावे। जब तू हमार लगवाए देबू, तो हम चलब तहार धान लगावे। ठीक है जीजा, ठीक है, हम तहार धान लगवाए देबे, काहे घबरात है? तू धान लगावे शुरू करा, तो हम दीदी यहाँ से लगाओ, तू वहाँ से लगाया। सड़ुआइन ठीक है, लेकिन जल्दी जल्दी लगाऊ धान। एका जिन कहू कि रेखे रेखे जौन है 10 10 साड़ी आपन संभारी। ई काम नाई ना, पहिले उ बताए रहे कि नई नई साड़ी पर तू सब आई हो खेते में धान लगावे ना। तो एक बात जान लो, अगर सोताओ तो करिहाँ तोड़ देबे हम ही खेते में। धई टांग धई घेराव भी, एका जान लो सड़ुआइन। जो तोसे हम होली नाई खेले रहे, यही खेते में आज होली खेल लेबे हम। काहे के पकड़ पकड़ नाधे हा हमरे बहिनिया के और हमहू के? धनवा लगावे देबे कि जाई हम सब हियाँ से? हाँ तो ठीक है, लगावत जा, लगावत जा, हम यहाँ से लगावत हो, तू सब बाहर से लगावा, हम ध्यान देहे रहबे, एका जान लू। अब भागी ना न खेते में से, नहीं हमसे बुरा केहू होए ना। लगाए रहा जीजा, लगाए रहा, जल्दी लगाए रहा, जल्दी लगाए रहा, और तेज जीजा, और तेज, और तेज, धान लगाए रहा, धान लगाए रहा। अरे हम तो लगावत ही सड़ुआइन, तू लगाए रहा, लगाए रहा, और जल्दी लगाए रहा। मोटकी तहू लगाए रहो, एका जान लो, फटाफट लगाए रहा, फटाफट लगाए रहा। ये 1 घंटा में पूरा धान लग जाए, पूरा 1 बीघा। हाँ जीजा, हम सब लगावत है, तू लगाए रहा, लगाए रहा, फटाफट लगाए रहा। धान लग जाए तो एकरे बाद तोका चलब तोरे नैहरे पहुँचावे। आ आज तोका सब टिकिया, फुलकी, चाउमीन, बर्फी, पेड़ा सब खियाउब आज ले आए के। हाँ ठीक है जीजा, ठीक है, लगाए रहा, लगाए रहा। और तेज तेज लगाए रहा, जल्दी लगाए रहा जीजा, जल्दी। हाँ, लगाए रहा, लगाए रहा, लगाए रहा। बहुत बढ़िया जीजा, बहुत बढ़िया, बहुत तेज लगावत है धान। अरे वाह जीजा वाह, बहुत बढ़िया, और तेज, और तेज जीजा, और तेज लगाए रहा। ए सड़ुआइन, लगावत ही का, मशीन हो जाई का? तू सब लगाए रहा, तेज तेज लगाए रहा, जल्दी लगाए रहा। अरे हम सब लगावते ही तो लगाए रहा, लगाए रहा, और जल्दी लगाए रहा, तेज लगाए रहा। अरे मोटकी आटी ले खड़ी है, लगावत है कि नाय रे? आ सड़ुआइन तू हमका कहते जल्दी ले लगाए रहा, आ अपने खड़ी हू। भतार काटो लोग, चली यहाँ साड़ी पहिर के धान लगावे, हमसे लगवावत यहाँ फुसलाए बहकाए के धान। जीजा लगाए रहा जल्दी जल्दी, जीजा मशीन होई गया। हाँ। ए जीजा लगावत ही हम सब, तू लगावत रहा, हम सब लगावत ही। हम तो कही भतार काटो लोग लगावत यहाँ, हमका कहत यहाँ लगाए रहा जल्दी जल्दी। अपने देखत ही खड़ी यहाँ मलकिन बन के, हाँ, या हीरोइन बन के आइन खेतवा में धान लगावे। बियाह करे आई यहाँ मोटका, हाँ? बियाह करे यहाँ खेतवा में। रहिया तोका बतावत ही, यह केहचवा उठाए के ना तो ऊपरा मारब, जब पूरा गंदा हो जाए ना तो पता चले। अरे जिया, तू कितना नीक है, कितना सुंदर है तू, बहुत नीक है जीजा, बहुत नीक है। लगाए देवा धान, धान लगाए देवा। हाँ हाँ, आज बहुत नीक लागत है, बहुत अच्छा लागत है, आज धान लगाए द्या। हाँ भतार काटो, आज नीक लागत है, रोज ना नीक लागत रहे। हाँ, आज जब धान लगावे के भवा त हम नीक लागे लागे। तोसे हम हार गए ही मोटका, तोसे हम हार गए ही। चली हो हीरोइन बन के धान लगावे। बतावा ला, यह देखा, बियाह करे चली यहाँ। जीजा फालतू जिन बोला। जीजा तू वही जान तोरे ही आए बाटू, तू हमको उल्टा पुल्टा बोला था। सड़ुआइन, तू धान लगावे आए बाटू कि ये खेते में हीरोइन बन के आए बाटू, तू बतावा। धनवा हमार कैसे लागे? ए मोटका भतार काटो, दीदी के बोलाए लिहिन, कहिन दीदी आ जइहें जल्दी लगाए देहीं। आ तो हीरोइन बन के आए हैं दोनों जनी। हाँ दीदी बहिन, धान लगावे खेतवा मा। बतावा ला, आटी ले खड़ी हाथ गए ने, लगाए नाई पावत हन, काव लगइहीं भतार काटो लोग। कहो बतावा, नई नई साड़ी पहिर के आए हैं धान लगावे, आ एक्कौ किला चोकिन नाई, आ हमका कहत हैं लगाए रहा, जीजा लगाए रहा जल्दी जल्दी। हाँ, जीजा मनई ना होए, जीजा गदहा है ना, या घमवा में लगाए रहे तेज तेज। देख ले जा भैया लोग, तुहू सब देख ले जा, चली यहाँ धान लगावे, नहीं कहबा कि बनवारी गलती या, लेकिन भैया देख ले जा, अपने सब आँखें के सामने देख ले जा। ये भतार काटो लोग नई नई साड़ी पहिर के चली यहाँ मेकअप करके यहाँ धान लगावे। अब बतावा, केंचा उठा के मारी कि रहे दे के छोड़ दिए? भैया कमेंट में लिख के बतावत जा। अइसने ही मजेदार वीडियो लेके आवत रहब। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। अरे मोटका भतार काटो, तू बोल दे कुछ जनता के। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, हम इनका सढ़ुआइन ही। वीडियो लोग शेयर करा जाए, लाइक करा जाए, सब्सक्राइब करा जाए। हाँ, हाँ भैया लोग, हम मोटका जिज्जी ही। हाँ, वीडियो लोग शेयर करा जाए, सब्सक्राइब करा जाए। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।